दे रहे ना, हमसे खर्चा होइ गवा, हम कहे जब होए तो दे देबे। खर्चा होइ गया तो बताऊ हूँ एको आखर, हैं? बताऊ हूँ। एक जने गएन मनई हेरे, अबे लौट के अउबे ना भएन, सबेरे गा, पता नहीं कब अइहैं, कब ना अइहैं। एक तो ससुरी का एक धाने में इतना मेहनत यह है कि एक एक टाठी लइके लील डाइत है। खाए में तो बहुत नीक लागत है, मुला जब बेरन उचारत है, सैरातै ना तनिको, का करी, का न करी, कुछ समझ में ना आवत है। रोटी है, मुँह में डाइत है तो गड़त है। एका है बढ़िया, मुँह में डाए गपा गप लीले गए, लीले गए। अबे घरे करे के बा, ज्यादा मनई के ना जरूरत रहा, दुइ ढाई मनई पाई जाते, बस लगाई ले चट्ट दे। बोला, देखा, हमका लागत है पूरा गाँव भरे के मनई आज गिन के लौटी हैं। एस न होय कि जौन मनइया पर गिने रहेन हैं, उनके घरा न ढुरकत ढुरकत चला जाएन, सोचत ही। भोलेनाथ ध्यान देहा, उनके घरा न जाए, ना हमार पोलिया न खुल जाए। भगवान देख्या, उनके घरे जाए न पावे, नहीं तो का हुए, हमरे तो कुछ समझ नहीं आवत है। ये लगे हम जानत होइत कि ये पूरा गाँव भरे के मनई गिनी है, तो हमहीं चली गए होइत गिनी आए होइत घरे। काहे बरे बहुत काम है। अब केतना अकेले जीव करी। चला, एतना बहुत उचार लीन ही, एतने चिउरा कुटाए लेबे, तो दू चिउरा छनबे करब हम। ए, जल्दी जल्दी फैला ला, नहीं पतरकी बहुत बजातिन बाटे। नहीं, अबहीं ना, सब अपने कइम पानी लगाए ले, चाहे तोहार भा रहे, चाहे ना भा रहे। और का, आज एका लगा ला, सारी बेरन हमार झुराई जाती है। एका जल्दी काम करा, एका जल्दी जल्दी सीधा कइके बिछाए ले, नहीं इतनी हरामखोर ये हैं पतरकी ना, कि भाई वहाँ चाहे खेत भा रहे, चाहे ना भा रहे, पानी अपने कइम खोल ले, जैसे तो और हमार दिमाग खराब है। और एक जने यहाँ ढंग से वो सुनते नहीं, ते हकड़त रही हैं, बस उहे हकड़े सीखे बाटेन, बस बेरन उचार के काल्हिन से धई दीन है, सारी बेरन झुरा दिया है। और वो अबे बेरन नहीं उचारे बाटेन, लग गए लगाए, मुला लई लई हैं अपने कइम पानी। और कहे बाटिन दूसरी टाइम हम जरूर लगाऊ, हम रतियम भर लेत ही, रतियम भरब, दुपहरवा भी भरब, खूब एकदम गठिया बराबर भरब, ताकि घासी दवाई डाल लेई, अच्छे से होई जाए। यही देखी बेरनिया झुरान की बची। इतना मनई लेके आए बाटिन ना, ये चोइया मोइया ले आए हैं जना, इनहू 200 रुपया दे के है। और कल तई के टाइम से चली आऊ। आज आए बाटू, 4 बजे निकरी है, तो आज सुबह जूनी नहीं होत। एक गदेलो न अपने बूढ़ा के नहीं दे के आए पाऊ तू? बूढ़ा हमरे लेबे नहीं करती। लेबे नहीं करती, सब लेके चली आए हैं, 200-200 रुपया इनहू दे, 2-2 पैकेट इनका बिस्कुट दे। जब से आए हैं, इनका सब एक खाइन खाए लागत बाटे कि कितना खाए ले। जब रोज एक ही पैदा करबू, तो बूढ़ा कितना लेइहें तो है गदेला। हमहू रोज एक ही पैदा करी, तो हमरे बूढ़ा न लेती। इनका सब एक ले आए, सोचो प्रभु, इनका सब एक दई दे 200 रुपया ना, हम एको न देबै। 50 रुपया तो चुनाई डे। वो बिट्टी सही बाटे, कम से कम अकेले आए बा, ना बोलत ही है, ना डोलत ही है। कल 10-12 मनई गिने वही, वो आ जइहें टाइम से, और टाइम से चली आऊ। चाची, ठीक है? बिस्कुटवा ना मिले? आय? बिस्कुटवा कितना खाबू, तो कसे खाइन के लियाई नहीं है कि चला चाची से मांगत रहू, मांगत रहू, हमारा ठीक है। बिस्कुटवा नहीं, पनिया अब मिले। बिट्टी ढंग से उचारा तोड़ देती है। चाची, उचरवा को उचरवावा ना, लगाओ बगाओ ना, मेरे पास बहुत काम रहा, ठीक है? अम्मी, या। चला खाना बना। चला, दू जनी घर आए, उनका संभाला, बहुत रोवत यहाँ है। चला, काम खत्म। चिल्लात यहाँ। जा, निपल दूध पिया दे। सबेन पिए, निया जौन मोटका बैठी यहाँ है। हे भगवान, तोसी सबे समाज जीव बियाई ले। ए भैया, तू लैले आपे गदेलन जा, इनका बनवा खिया। पैसा दे दे जा। तोहका नहकार दी तोहका से बेका। पैसा दे दे जा। अरे, तो बीछी से और टुक्कत यहाँ है। हमारे एक पेड़ उचारे रहे, हम 20-30 रुपये दे दे। अच्छा, चुप मारे चली जा। ऐसे न इनका सब एक 50 रुपये खिया डे हम। हमका दे, हम ना, हम उचारे रहे, फिर हम तोड़ फोड़ के रखू देबे। ए, जा, जा, हिसाब होए हो। अब आऊ जी, इनका पे छिए, ये ले ले सबका, जा। चल बेबी, चल। चल, उठा। याद रखो चाची, भावो ना देब अगले दाईं, ठीक है? चाहे दिहू, चाहे जिन दिहू, हमका 12 मनई वैसे मिले यहाँ देखी थी। आय, हमरे जेठनियो के नहीं मिलते न, उनका क्रेडिट खराब ही है। बेटी, तू उचार ले। इतनी बड़ी बाटिन बीछी है, हमका ये धमकावत यहाँ। हम चली जाब भाव ला आओ चंदिकन से। बिट्टी तू उचार ला, तू सही बाटू, कम से कम न बोलत ही है, न डोलत ही है। इन्हन तो सब बेकार रहिन, इनका इतना खियाए बेकार बाटे। बिट्टी चला तू, उनका सब एक छुट्टी दे दिन, तू तो वैसे बहुत काम करे बाटू। चल। वो खइया भी लइके आ रही नो, आवा चली हो। चल। चल तो से एक हिसाब कई देई। तुमसे मिलकर ये जाना है, होता क्यों दिल दीवाना है, तय कर लिया तुझे पाना है। मल्हार गावत हा? तो का करी? तू गा रहे मनई हेरे ना, हम अकेले हुआँ डहत ही बेरन चाटे, 10 आँटी उचारे लेके चली आई। हाँ, मनई हेरे गा रहे हैं। ऊ जौने क अबकी बियाह भवा हा, ओके मेहरारू बहुत सुंदर है, वही से बतलात रहे हैं, तो इतना देर होइ गई ससुरी। अब का बताई, ऊ इतना सुंदर है ना, ओकरे तू जान ला गोड़े के धोवन नहीं बाटू। बिना मतलब के बात जी करे कर, मेहरारू देखे करे, मनई गिने करे हा। मनई गिने करे है यार, अब नीक यह तो का कही, नीक न कही, बेकार कही, जौन मनई नीक रही है, नीके कहा जाई। मनई पाया नहीं फिर? मनई कहाँ मिलत है? मनई एको मिलते नहीं है, कहत हैं खाली नहीं यही, हेन भा, तेन भा, दुनिया भर के बहाना बतावत हैं। आज दुइ ढाई मनई मिल जातन तब? हाँ, दुइ ढाई मनई का एक आधो मनई न मिली है। अबहीं एक ओथा में मिलत नहीं है एको। कैसे लागे? हम ना जाब अकेले लगावे, जानता है कि नहीं? एक तो का निकाव भुनुन भुनुन करत रहिन ही, और सब कहे जात यहाँ लगावे, हमहिन के नहीं मिलत यहाँ, पता नहीं काहे। आपस में भुनभुनात रहिन सब लोग। का भुनभुनात रहिन? अब पता नहीं का का भुनभुनात रहिन ही। कहाँ कहाँ गा रहा, पहले एका बतावा। गा रहे रजानीपुर, उनके का कहत हैं उनका, चटकीला खिया, और एक जनी यहाँ वो दिनेसाइन, उनके खिया गए रहे। तीन चार जनी खिया ऐसे ऐसे गए हैं। मिलबे ना भई तो। क्यों नहीं मिली हमका? और तो ना गए? और कहाँ जाई अब? तो जब वो नहीं सब नहीं खाली है तो पूरा गौना नहीं खाली बा जान लो। और कतो जाए के रहन तो का, तू इस लौट गया खाली। और कतो, हाँ, याद आई गवा। और कतो ग रहे हैं। हुआँ वो जो ना कहत रहिन, अगले साल लगाए रहे, अब मजदूरी तोरे खियाँ मिलिन नहीं ना। तो का अब चली तोरे खियाँ? ये बरे और नाता है सब। तो उनके घरे कौन जरूरत रही तोका जाए के? सब आपस में ना कहा सुनी कैलिहिन कि इनके घरे वाले पैसा देते नहीं, ना ढंग से नाश्ता दें, ना गुटखा खियावें। ई बरे केहू मिलत नहीं है हमका, हैं? अब मजदूरी तो पहले से हमका लागत आते हैं नहीं है, काहे बरे कि सब आपस में भनभनात रहिन हुई में। नहीं, मजदूरी पूरा दे दीन है। हाँ, तो पूरा दे दो तो काहे के नहीं मिलती है? पता नहीं। अब कहा तो रही नहीं एक जनी हुई में कि अब अगले साल का मजदूरी नहीं पाए इनके खियाँ। मजदूरी क्यों ना रुकी? तू देहात हम पैसा दे दीन, तुरंत ही दे दीन। हमका नहीं विश्वास है, तू दे दू, झूठे बतावत या। मजदूरी क्यों रुकी ना, मजदूरी सबके दे दी थे। अच्छा, तो ओका जाई लिया आई फिर। के का? जौन कहत यह नहीं दे यहाँ, और अगर कह दे कि नहीं पाए यही मजदूरी, तो फिर तोहार ना ऊ हाल करब, तोका हम घेर्राए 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 लोथार लोथार के मारब। बोला। उनका केथा बरे हियाँ लिया आयो बिया? पुछावे बिना, और केथा बिना लिया आयो? हम जौन पैसवा दे रहे ना, हमसे खर्चा होइ गवा, हम कहे जब होए तो दे देबे। खर्चा होइ गया तो बताऊ हूँ एक आखर, हाँ? बताऊ हूँ? बतावे नहीं पाऊ तू। खर्चा कइ देइहैं, अब बतौबो न करिहैं, हम बता दया। बहुत नीक सहूर है, ई सहूरे पे दो ढाई मनई हेरत यहाँ। तोका एक्को मनई मिलिहैं ना, अपने आप अकेले लगावा, हमहू न जाब लगावे। अब की तू तराहत होइ जाबू अपने, फिर कहबू कि हम पैसा आज से केहू के न रोकब। अखी तो जाई को के पहले पैसा दे के आवा घरे, और कहते हमसे गलती होइ गई, चला भैया हमारे लगा द्या, तब मिलिहैं मनई, नहीं जा लगावा अकेले, जा हमहू न जाब लगावे।